आ गया, आ गया। डबल बेड का जयपुरी रजाई बेचने वाले भैया लेकर आ गए हैं आपके गांव, आपके गली, आपके मोहल्ले में। जी हाँ, धूम मचाने वाला रजाई लेकर। नेपाल और इंग्लैंड की रजाई सस्ते दाम में आपके गांव में आ गए हैं नेपाली दादा। हाँ सुखा, तनी और तेज, और तेज बजाओ बे, तबने आवे गौवा कुल मनई आवे। हाँ, रहि जा काका, रहि जा। आ गया। आ जाओ भैया, लूट लियो, लूट लियो। रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। छेदी, छेदी नेपाली। आपकी गांव और आपके गली में आ गया है छेदी नेपाली। नेपाली दादा, नेपाल का माल इंडिया में बिकेगा सस्ते दाम में। एक से बढ़ के एक रजाई, एक से बढ़कर एक कम्मर, एक से बढ़कर एक तकिया, एक से बढ़कर एक गद्दा। आ जाओ, लूट लिया भैया, लूट लियो। अरे सुखवा, का बा रे सारे, ई बाजा बजावत है ते? अरे घिसियावन चाचा, आवा, आवा। या देखा, नेपाली दादा आए हैं नेपाल से रजाई गद्दा लइके बेचे अपने गाँव में। एकदम सस्ते में दियत है, सस्ते में। जितना लूटे क होई लूट लिए जाना। देखा, एक से बढ़कर एक रजाई बा, हर डिजाइन में, हर कलर में, हर फूल में, जैसे कहबा वैसे डिजाइन मिल जाए। लइ जाए, एक रजाई में चार मनई आराम से वलरि जाबा। आ जा भैया, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है, छांटा बीना चाही जौन लइ जा। यदि काका गहकी बलाई देना, अब तू आपन दिमाग लगाई बेचा। अरे सारे सुखा, चिंता ना करबे, हमारा वाला छेदी है, छेदी। बस देख, 1-2 घंटा में पूरा माल सफा होइ जाए। रजाई तो यार बढ़िया लागत बा। कैसे दियत हो नेपाली भैया ये रजाई? यही वाला बताई, यही वाला का रेट बा? लिया भैया, चाहे जौन लइ लिया, वाला है 500 रुपए के एक ठी बा। भाई, या ले तोहरे गाँव पहिले पहिले बोहनिया, एक मारा सस्ते में दइ दियत है, नहीं ते रजइये जानत हा, बाजारी में खरीदे जाबा तो 5000 रुपया से खाले ना मिले। अरे फुरा हो नेपाली भैया, 5000 वाली रजाई 500 रुपए में बेचत हा भैया। हाँ, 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 भैया, अरे, हमारे सब नेपाल से लइके आए हैं। हमरे नेपाल में बहुत रजाई गद्दा बनात है, जानो। हाँ, बतावा हो दादा, कई ठी चाही तुहे? चाही तो एक्कई ठी हो। इकट्ठी का करबा भैया, दुई ठी लइ जा, दुई ठो पे डबल ऑफर बा। एक ठी लेबा तो 500 रुपया के पड़े, और दुई ठी लेबा तो तुका सस्ते में निपटाई दियब, 1 रुपया सस्ता दइ दियब, 999 रुपया दइ दिहा। हाँ, हाँ, हो घिसियावन काका, लइ लिया दुई ठी जाने, बहुत फायदे में रहबा। ए, आइ जा भैया, आइ जा, जा, लूट लो, लूट लो, आ गया है नेपाली रजाई वाला। आ गया। आ, लैला रजाई भैया, लैला रजाई, आइ गए हैं भैया तोरे नेपाली। अरे चुलबुला पप्पा, सुनत हा, जैसे कुछ बिकाए आए बा अपने गाँव में। चलो देखी तो। अरे मटका बिकाए आए हुए चाहे टिकाए आए हुए, हमें का करे बा? कवन चीज के कमी बा घरे में? सब तो सामान बा, थरिया, लोटा, गिलास, ओढ़ौना, बिछौना, और का चाही? ऐसा हुआ जैसे अपराध भवा, जैसे कौनो चीज है बिकाए लबलबाए लगे है मटका। अरे चुलबुला पप्पा, देखत हा केतना बढ़िया गावत है, बाजत बा बजावा। चला देखी कौनो बढ़िया बढ़िया सामान हमें जन बिकाए आए बा। ए मटका, रुपया पैसा कुछ हइये नाहीं ना का, हुआँ खरीदे जाबू लबलबाई झूठ है। है निहा दिबे, पैसा न कौड़ी, बाजार जाए दौड़ी। आ जाओ भैया, लूट लो, लूट लो, नेपाली रजाई वाला आ गया है, रस्ते का माल सस्ते में लगा दिया है। अरे चुलबुला पप्पा, रजाई वाला आए बा कौनो नेपाली, चलो देखी तो बहुत सस्ता सस्ता नेपाली बेचत है। हाँ, हाँ, चलो दीदी, चलो, हाँ, हमारी तो एक ठी रजाई नहीं लाई दिए जानी। चला जीजा, चला जल्दी खरीदवाई दिया। या तोरी मेहरारू का बताई, हम तो दिमाग खराब है जाते हमसे। आ जाओ भैया, आ जाओ, लूट लियो, लूट लियो, आ गया है नेपाली रजाई वाला। आ गया। अरे हे देखत यहाँ दीदी, रजइया तो बड़ी मस्त मस्त बेचत बा नेपाली। हाँ रे बहिनी, हे चल चल, अपने से पसंद कर लिया जाए, ले लिया जाए, खरीद लिया जाए। हाँ हाँ, चला दीदी चला, रजाई कम्मर गद्दा सब खरीद लिया जाए। अरे घिसियावन काका, हटा तो, तनी बगली हो, हमारे सबका देखाई दिया। अरे आवा दुल्हन, आवा देख लिया तू। अरे बहुत बढ़िया बढ़िया नेपाली रजाई लाया है। अरे ला ले, ले लिया, बहुत सस्ते में देता है। 5000 वाली रजाई 500 रुपए में बेचता है नेपाली दादा। अरे फुरा, तो चार पाँच ठी ले लिया हम तो। हाँ, ले लिया भौजी, ले लिया भाई, मौका बा। नेपाली दादा अबकी आइ गा है अपने गाँव में, पता नहीं आज के बाद कब आवे कि ना आवे। यही मारा 4-5 साल के रजाई इकट्ठे खरीद लिया जानियो। हाँ, हाँ, सुखे भाई, काहे नहीं? अच्छा भाई, तू ही नहीं सता है का? हाँ, ओ बड़की भौजी, हमहू यहाँ प्रचार करे के ताईं नहीं, मैकवा यहाँ लगाए ही है, लेके ढोत है हमहू। 200-300 रुपया हमहू के दिहाड़ी बन जाए यही मा। हाँ, तो जितना छाँटे हिगारे क होए हिगार लिया हो दुलहिन, रस्ते के माल सस्ते में लगा दिया है। अरे, ई सार नेपालिया कि बुढ़वा या सार, वह टोपी ओपी लगाए का बा? ए बुढ़ऊ, गउँवा वाले चूतिया सारे बनावत हा तू। अरे क्या हुआ भैया, काहे ऐसे बोलत हो? ए सारे छेदिया, तैका हम नीक के जानत हई, तो सारे नेपाली कहत हा अपने का। नेपाली दादा बना तोरी ऐसी तैसी। कहो बुढ़ऊ, इतना रुपया कहाँ से पाए गया? ई रजाई वजाई कम्बल कुल खरीद के लाई बेचत आ गउँवा में। अरे देखा हो बनवारी, अब यारी ज्यादा ऊ ना करा जाने। तुहका खरीदे क हो रजाई गद्दा तो खरीदे, नहीं जा अपने काम से काम मतलब रखा। रुपया कहूँ समय सब पाए ही, नेपाल से रजाई सब माल लेके आए ही थोक में खरीद के। ये बेचत है, कौनो न कौनो काम रुपया कमाए के बा हमरे सबका। अरे इन्हन के लगा सारन के इतना रुपया कहाँ से आइ गए अचानक से? अब कहत है सारे नेपाल से माल लेके आए रजैया वजैया खरीद के। कल यहाँ तो देखन सारे रतिया वहीं ठेका बैठा रहे, दारू मुर्गा पियत रहे। कब सारे रतिया भर में नेपाल से गए रजाई खरीद के लाके बेचे लगे हैं। हाँ तो बताओ दुलहिन, कौन चाही, कै रजाई दे दे तू है? बताओ, जयपुरी चाही कि कलकत्ता वाली चाही कि नेपाल वाली चाही, इंग्लैंड वाली रजाई, कौन चाही तू है? सब ब्रांड बा हमरे लगे। हमका तो है नेपाल वाली दे दिया रजाई, जाने पाँच ठौर। सुने है नेपाल वाली रजाई बहुत गरमात है। हाँ, हाँ, लै लिए, नेपाल वाली लै लिए। अरे, नेपाल के रजाई नंबर एक रहत है। अरे दीदी, हम तो कहत है एक ठे इंग्लैंडवा वाली रजइया लै लिया जाने, वही के एकदम ट्राई कर लिया जाए। अच्छा ठीक बा बहिनी, ठीक बा, इंग्लैंड वाली एक ठे रजइया लै लिया थे। अरे गाँव वाले भैया दादा, अरे गाँव वाले भैया, हमें बचा लो। अरे तुम कौन हो बे? अरे दादाजी, हम नेपाली हूँ। मैं आया था यहाँ पे रजाई गद्दा बेचने। और ये बुढ़वा और उसके साथ जो है वो साला, ये दोनों हमको लूट लिए, हमारा टोपी वोपी लेके साले हमारा रजाई कुल लूट लिए। अरे ये दोनों साले एक नंबर के चोर है, बहुत बड़े फराडिया मलाई है। या ई सार कहाँ से चला आवा रे सुखा, सारे के हथवा गोड़ो नाहीं बांधे रहे रे? बांधे तो रहल हो छेदी काका, सार पता ना कैसे खोल के चला आए। कहा छेदी का रहा? नेपाली मनई आ रहा रजाई गद्दा बेचे अपने गाँव, तू सारे वही के लूट लिहा, तोहरे दुइनो मिला। अरे घिसियावल भाई, काहे गुस्सात हा? अरे हमें तो पहिले डाउट रहा कि इन्हन सारे चोर लफंगा हुए, इन्हन कहाँ सारे रजाई पाई गई है, इतना कुल्ली बेचता है। 5000 वाली 50 रुपए में सारे बेचता है। अरे भैया, मेरे रोजी रोटी पे लात मार दिया ये बुढ़ा वाले, ये तो बहुत साला हरामी है। घिसियावन काका, गाँव मनइन का बलावा और लाठी लाई के सारन के, इन्हन के तरह कई के सारन के गोड़ हाथ तोड़ दिया जाना। तो सारे लाते मनई हुए, बातें से ना मानी है। सारे गाँव में रही है तो गाँव के नाक कट जाए। अरे भागा हो छेदी काका, नाहीं ती सार बनवारिया मरवाई डारे अपने सबका। हाँ, चल भाग बे सुखवा सारे। अरे रुक रे, छेदिया सारे, कहाँ भागत है रे? सारे सुखवा, ये लड़ामा बंद कर पहिले अपन। अरे हम घिसियावन काका, पकड़ा सारे के, भागे न दिया।